अम्मा, तू चूल्हिया पे बैठ के का करत हऊ? अउर जगहिया तुहें ना मिला रहा बैठे के? चूल्ही पे केउ बैठत है? चला उतरो निचवा। अरे माई रे, ई काव गिरा बाय पियर पियर? केतना गन्हात बाय। अरे कढ़ी गिरा बाय। ई कढ़ी गिरा बाय, ना चूल्हिया पे बैठ के पोंक मारे हऊ, तबे तो एतना गन्हाते बाय। कल्हिया हमरे सासू अम्मा एतना खाए लिहिन, एतना खाए लिहिन कि उनके पेटवे झरे लाग। अरे जब नाय हजम होता तो एतना कउन जरूरत रहा खाए के उनके? जानित है हम कि खनवा बढ़िया बनाए रहे है, लेकिन एकरे माने ई थोड़ो ना कि बढ़िया खनवा बना रहा तो हउहाए के ढेर के खाए लें। अरे उन्हें अपने उमिरिया के तनको खियाल नाय करे के चाही। चार मनई के हिस्सवा के खनवा कल्हिया हमरे सासू अम्मा अकेले बैठ के खाइन है। कहत रहिन, "तनी अउर देव, तनी अउर देव।" अरे तनी तनी मांगत मांगत चार मनई के हिस्सवा अकेलवे खाए गइन। इहाँ तक कि हमरहू हिस्सवा के खनवा नाय बचा, कुल खाए गइन हमरे सासू अम्मा। लाज शरम के मारे अपने सासू अम्मा के कुछ कह नाय पावत रहे कि अम्मा अब ना खाओ। सासू अम्मा तो हमरे एतना खाइन, एतना खाइन कि भिन्नहिए लागिन पोके। लोटवा लइके खाली आवत हइन, जात हइन, आवत हइन, जात हइन। का बताई, हमरे तो बड़िए डर लागत बा। कहीं अम्मा सड़िया में हग वग मरिहें तो सब केहू हमही के धोवे कहिहें, काहे कि खनवा हमही बने रहे। दूनो जेठनिए हमही से कहिहें सड़िया वड़िया धोवे के, और मनो भी ना कह सकते वो लोग के, काहे कि अबहिन हम नई नवेली दुलहिन हई। जे जउन करे कहिहें उहे ना हमें करे के पड़ी। यही डर के मारे हम बहरवा जात ना हई, ना बहरवा निकरिब, ना दूनो जेठनिए हमसे कउनो कमवा करे कहिहें, नाही घरा में लुकाए के बैठी रहो। कोहबर के दुलहिन तो हइये हयू। ई जउन कुछ होत बा ना छोटकी, ई कुल तोरही चलते होत बा। तहीं मुसीबत के कुल जड़ है। जिज्जी, हम काव किहे? अबहिन केतना दिन हम्मे आए भइबे किहा। जउन कहत है कुल मुसीबत के जड़ हमही हई, तब अउर के है? ई कुल केकरे चलते होत बा? तोका के कहे रहा एतना बढ़िया खनवा बनवे के? ना त ओतना बढ़िया खनवा बनए होते, ना बूढ़ा हउहाए के ढेर के दलिदरवन की नाई खातिन, ना उनके गणझरिया पकड़ते और ना हमरे लोग के परेशानिया बढ़ते। जउन कुछ होत बा ना छोटकी, तोरही चलते होत बा। के कहत है तोका एतना बढ़िया खनवा बनवे के? जउने के मारे हम लोग नाय बढ़िया खनवा बनौते। जानबूझ के कहियो खनवा में हरदिये झोंक देब ढेर के, त कहियो मिर्चवे झोंक देब ढेर के। ना खनवा बढ़िया बनी, ना बूढ़ा दलिदरवन की नाई हउहाए हउहाए के खइहें। काहे कि हम लोग जानित है ना अपने बूढ़ा के हलिया। घर में अगर बढ़िया खनवा बनी, तो बूढ़ा हउहाए हउहाए के दलिदरवन की नाई खइहें। पेटवा में जगहिया नाय रही, तब बुढ़िया खाते जाई, खाते जाई। पता नहीं कौने पेटे खाथिन। इनके हउहारी पना के चलते इनके गणझरिया पकड़े बा। यही से ना कही थे कि बढ़िया खनवा ना बनवा कर, लेकिन तू हयू आपन नमवा गिनावे के मारे बढ़िया खनवा बनइबे करबू, ताकि सास तोहरे बखान किहा करें, हमरे लोग के बखान ना करें, काहे कि हम लोग बढ़िया खनवा बनाइत ना। का हमरे लोग के खनवा बनवे के ढंग नाय बा? ढंग बा। काहे ना बनौते बढ़िया खनवा, अपने अखिया से देखते है। बन जाई बढ़िया खनवा तो खाए के लिए बुढ़िया टूट पड़ी, भले उनके पेटवा में जगहिया रहे चाहे ना रहे, तबो खाए से बाज ना अइहें। जिज्जी, पहिले एक बतिया ई बताओ, का सासू अम्मा पहिलवे से ऐसे खब्बू हईन? देखो दुलहिन, पहिले के तो हम नाय बताए पाइब, लेकिन जब से हम डोलिया से उतरी हई, तब से ऐसे इनके हउहारी पना देखत हई। तू तो अबहिन नई नई आए हयू, तुहें ई कुल के बारे में का पता? जे इहाँ बा उ न जानी तोहरे सासू अम्मा के बारे में। जब कहियो घरा में बढ़िया खनवा बनी, तब बुढ़िया ऐसन हउहाए हउहाए के खात है, जैसे कहियो आँखी से देखे नाय बा। और खाए के बाद बूढ़ा पचासनो दाई लोटवा लेके अइहें जइहें। परेशनिया केकर बाढ़त है? हमही लोग के ना बाढ़त है। इतना पेटवा इनके झरत बा, लेकिन अगर इन्हें के कुछ खाए के कह देई, तो तुरंते खाए बैठ जइहें। अबहिन तू जनती ना अपने सासू अम्मा के, मनई जिए के लिए खात है, आ ई बूढ़ा ई खाए के लिए जियत हईन। अरे बाप रे, हमार सासू अम्मा इतनी दलिद्दर हईन। और का, तू तो अबहिन नई नवेली दुलहिन हयू, तुहें अबहिन का पता तोहरे सासू अम्मा के हाल। मान लेव हम नई नवेली दुलहिन हई, लेकिन तोहरे लोग तो पुरान चिरान हयू। जब जाना थिउ कि हउहार दलिद्दर भुक्खड़ हईन, तो मना ना कह सकतू कि इतना इतना ना खावा करो। हम तो लाज शरम में पड़ के कुछ कह ना पौते, काहे कि अबहिन हमें कई दिन आए भइबे किहा। तोहरे लोग तो जाए के समझाए सकत हिउ। का हम लोग समझावे जाई? उन्हें समझाई माने भैंस के आगे बीन बजाई। केतनो समझाए ना बूढ़ा के, करिहें अपनही वाली। ए बड़की पतोहिया, पतोहिया, तनी हम्मे हिंगिया घोर के दे दे तो पनिया में। पी के देखी, के जाने ओका पिए से हमार पेटवा टिक जाए। 10 हाथ के खाली तोहरे जिभिये तो बाय। यहाँ से अइबू कहबू पतोहिया तनी हींग घोर के दइ दे, वहाँ से अइबू कहबू पतोहिया तनी हींग घोर के दइ दे। अरे जब नाय हजम होते तो का करे इतना इतना खाती हो? अरे सासू अम्मा, का करत हयू? तोहरे पिछवे ना हम खड़ी रहे, हमरे मुँहे को निहुर के पाद दियू। बाप रे बाप, नाक नाई दइ जात बा यहाँ पे। मारे हउ गन्हवा के धइ दिए हउ यहाँ पे। अरे ए बड़की, ए छोटकी दुलहिन, सास तनी पाद दीन तो उनसे घिनाए के भाग गयू। तोहरे लोग के पेटवा कहियो नाय खराब होई, अपने सास से घिनाए के भागत हयू। तोहरे लोग के लावे वाली हमही हई और हमही से इतना घिनात हयू। बड़ी कस के हमार पेटवा पिरात बा, तनी एक दाईं और हो आई खेतवा में। मारे बा बुढ़ंचिया परेशान कइके धइ दिए बा। खाए बिना रह न जाए, हगत हगत जीव जाए। अब चली उर्दे के खिचड़िया बनाई हिंगिया उंगिया छोड़ के, ताकि खाए के उनके पेटवा टिक जाए। अब तो लागत बा हमें डॉक्टरवा के देखावे के पड़बे करी। ई हिंगिया उंगिया पिए से लागत बा हमार पेटवा टिके वाला बाय ना। बताओ, खेतवा तक हम ना जाए पाए, इतना हमार पेटवा गुड़गुड़ात रहा, लागत रहा हमरे सड़िए में होई जाई। अम्मा, तू चूल्हिया पे बैठ के का करत हयू? और जगहिया तुहे ना मिला रहा बैठे के? चूल्ही पे क्यों बैठत है? चला उतरो नीचवा। अच्छा, त ई चूल्ही है, टट्टिया होत होत हमरे कम सुझाए लाग। और खाओ पनीरिया चाप चाप के। चला उतरो नीचवा, हमें खनवा बनवे देव। जात है उर्दे खिचड़िया बनवे, खाए लियो अब्बे तोहर पेटवा टिक जाई। अरे माई रे, ई का गिरा बाय पियर पियर? केतना गन्हात बाय। अरे कढ़ी गिरा बाय, कल्हिया कढ़ी चावल बना रहा, पता नाय बाय तुहें? कल्हिया कहाँ कढ़ी चावल बना रहा? कल्हिया तो बना रहा पनीर, उहे खाए के तोहरे हगहगी पकड़े बाय। अब बतावत है कल्हिया कढ़ी चावल बना रहा। ई कढ़ी गिरा बाय, न चूल्हिया पे बैठ के पोंक मारे है उ। अब हम खनवा कैसे बनाइब? तबे तो इतना गन्हाते बाय। देखो मझिलकी दुलहिन, एहमे हमार कौनो गलती नाय है, कौनो हम जानबूझ के नाय किहे है। हम तो जात रहे लोटा लइके खेतवा में, इतनी कस के हमें लग गए कि सुझाते नाय रहा हमरे कि कहाँ हम टट्टिया करत हई। तुहू लोग के जब कहियो उमरिया होई ना, तब वही लागे समझ में आई कि बुढ़ौती कैसन होत है। बुढ़ौती के चलते नाही, तोहार जौन 10 हाथ के जिभिया बाय ना, हरदम खाए के लिए लपलपावा करत है, वही कुल के ई नतीजा है। का होई गए रे मझिलकी? यह देखो का होई गए। अरे बाप रे, ई का गिरा बाय पियर पियर? बड़ा गन्हात बाय। काव है? कल्हिया रतिया बूढ़ा पनीर खाए रहिन, उहे निकारे हइन। ई तू काव किहू अम्मा? खेतवा में ना जाए के यहीं पोंक मारियो। मारे हइन घरा के एकदम नरक बनाए के धई दिए हइन। इनके हौहारी पना जिंदगी में कहियो जइबे नाय करी। चाप चाप के खाए लइहें और जहाँ तहाँ पोंक मरिहें। जीजी तनी जल्दी से चूल्हिया सैंत पोत देव तो, नहीं तो खनवा केह पे बनी। फालतू के बतिया तो हमसे किहा ना कर। अब चली बूढ़ा के हगा मूत घाटे। यही मारे नहाए धोए के तैयार भय है का? नाही नाही, ई कुल हमसे नाय होई। अरे तो कैसे खनवा बनी? के करी ई कुल? जेकरे चलते होत बा ई कुल उहे आए के करी। के कहे रहा ओका बढ़िया खनवा बनावे के कि खाए खाए के बूढ़ा हगे लागिन? जीजी नई नवेली दुलहिन से कहिबू हगा मूत घाटे के? बताइब थोरो ना ओका कि बूढ़ा चूल्हिया पे पोक मारे हइन। कह देइ खोई छोटकी के कि बेसन गिरा बा। बाप रे बाप, बहुत गन्हात बा। अरे ए छोटकी, छोटकी। काव कहत हयू जीजी? मझिलकी तोसे काव कहत बा, तनी सुन ले तो। तू नाय कह पावत हयू? तही कह देबे तो का होइ जाई? काव कहवैया हयू? कहत है छोटकी, तै तो देखते है बूढ़ा के पेटवा झरत बा। तनी उर्दे के खिचड़िया बनाए दे तो हिंगिया उंगिया छोड़ के, ताकि खाए के बूढ़ा के पेटवा टिक जाए। उर्दे के खिचड़िया के बनाई? हम? काहे, का भय? बनवे वनवे ना अउते का? बनवे हमरे आवत है, लेकिन बनाइब ना। कल्हिया पनीरिया बनाए के हम भोग लिहे। बूढ़ा एतना खाइन, एतना खाइन कि उनके पेटझरी पकड़ लिहिस। ओही के लइके जिज्जी आए के हम्मे केतना सुनाइन। नाही, नाही, अब हम और कुछ बनवे वाली ना हई। काहे जिज्जी, तू छोटकी के झूठे एतना सुनायु है? एहमे छोटकी के कउन गलती है? अरे खनवा एतना बढ़िया बनाए रही छोटकी कि बूढ़ा हउहाए के खाए लीन ढेर के। अब बूढ़ा के नाय हजम भय, भिन्नहिए उठ के पोके लागिन, त एहमे छोटकी बेचारी का करे? एही मारे हम उर्दे खिचड़ियो नाय बनाइब। का पता उहो हम बढ़िया बनाए देई, बूढ़ा हउहा के ढेर के खाए लागे। छोटकी, बूढ़ा उर्दे खिचड़िया ढेरो खाए लेइहैं ना, तो कुछ होई ना, बल्कि उनके पेटवे टिक जाई। और छेना पनीरिया भारी थामत है, ढेर खाए ले से मनई दिक्कत में पड़ जात है। तै का नाय चाहते कि बूढ़ा के तबीयतिया ठीक होइ जाए? काहे नाय चाहिब? तब जा, जाए के चुल्हिया सईत पोत के उर्दे खिचड़िया हियाँ छोड़ ओड़ के बनाए ना। तै तो हमरे बतिया के बुरा मान गए। अरे देवरानी जेठानी बहिन बहिन की नाई होथिन का? तोसे हम लोग हँसी मजाक नाय कर सकते, जौन तै हमरे बतिया के बुरा मान गए? नाही, हम काहे केहू के बतिया के बुरा मानिब? ऐसे तनी तनी बतिया के हम बुरा मान जाइब, तो हमार ससुररिया में गुजारा लागी? बस, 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 बहुत समझदार है तैं। अरे छोटकी पढ़ी लिखी बाय, तोहरे जैसन करिया अच्छर भैंस बराबर नाय बाय। बतिया उ समझत है। तब जा रे छोटकी, तब तक तैं चुल्हिया सईत पोत ना हो। हम चौरा दलिया तोका बीन पछोर के लाए के दे जात हई, और हम तब तक कपड़ा लत्ता जाए के धोए नाई। तोहरऊ कौनो कपड़वा धोवे के बा त लाए के दे दे। नाही जिज्जी, तू का करे हमार कपड़वा धोवे जइबू? हम आपन कपड़वा अपने धोए लेब। छोटकी समझदार बा, एक नंबर के बुद्धू बा। जाए ना चुल्हिया सैते पोते ना, तब ना वही लागे पता चली। चली चुल्हिया में से रखिया निकार के एका सईत पोत लेई। दूनो जेठनिये हमार केतनी अच्छी हईन। हम तो सोचे लागत बा ये लोग कुल कमवा हमही से करइहें, लेकिन देखो मिल बाँट के ये लोग कमवा करवावत हिन। एक जनी चली गईन चाउर दाल पछोरे, एक जनी चली गईन कपड़ा लत्ता साफ करे। ई नाय कि घर में एक ठू नई दुलहिन आए बे, कुल कमवा वही से करवावे। देवरानी जेठानी ऐसे मिल बाँट के कमवा करवावत जाए तो कौने चीज के दिक्कतिया बा? दिक्कतिया बा तो हमरे सासू अम्मा के लइके। अरे जब नाय हजम होते तो का करे उतना खनवा खाए जाथिन? इतनी हौहा रहिन हमार सासू अम्मा, बढ़िया खनवा बनत है तो टूट पड़त हिन खाए के लिए। रखिया में ई का गिरा बा पियर पियर? अरे कुछ नाही है ऊ, कल्हिया कढ़ी चावल बना रहा ना, उहे गिरा बा रखिया में पियर पियर। कहाँ कल्हिया कढ़ी चावल बना रहा? कल्हिया त हम पूड़ी पनीर बनाए रहे। पूड़ी पनीर तो सझवा के बनाए रहे ना, कल्हिया सबेरवा कढ़ी चावल बनाए रहे। नाही, कल्हिया सबेरवा हम दाल भात बनाए रहे हैं, तब उहे दलिये गिरा होई। लेकिन कल्हिया सझवा के तो हम रखिया निकार के चुल्हिया सईत पोत दिए रहे, तब कैसे दलिया अबहिन तक गिरा बा? अरे गिरे होई कुछ, चल जल्दी चुल्हिया सईत पोत दे, खनवा बनवे में देरी होत बा। ऊहू, दलिया कैसन गन्हात बा, ई तो अड़राहिन आवत बा। अरे दलिया नाय गन्हात बा, रखिया गन्हात होई। ले जल्दी से रखिया निकाल ले चुल्हिया में से, तब ना खनवा बनी। अच्छा निकारत हई, निकारत हई, तू जाए के चौरा दलिया बीन पछोर के लइके आओ ना। ऊहू, कैसन गन्हात बा, ई तो लागत बा जैसे केहू हगे बा। देखो, देखो, देखो हमरे दूनो जेठनियन के देखो, गुह मूत हमसे साफ करावत हईन। ई तो लागत बा जैसे केहू हगे बा, तबे तो इतना गन्हाते बा। ई कुकुर बिलार के हगा मूत ना है, ई तो जैसे कौनो मनई ढल ढलाए बा। कहीं हमरे सासू अम्मा के कमवा तो नाय है, काहे कि ओनही के पेटवा खराब बा, सबेरवे से पोकत हईन। ई कौन आदत है हमरे जेठनियन के, जानत भरे में हमसे गुह मूत उठवावे चाहत हईन। मन मिजाज हमार इतना खराब होइ गए कि आज हम खाना पीना कुछ बनइबे नाय करीब। जेकरे गरज कही हगा मूत साफ कइके खनवा बनाई, हम तो चले नहाए। ऊहू, कितना गन्हात बा। आ थू, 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 थू।